चहेटू ससुर की न्याती जवन है, लपेटुआ बतावत रहा कि मेहरारू राख पटियाइ लिहे बाटन है, इनका ससुर का हम मार करे। जय राम भैया। भैया, जय। जय राम, जय राम। का हो? ससुर जय राम, जय राम करता है भाई। का करी? अरे चूतिया साले, तैं हमरे मेहरारू का के पटिया लिहे रे? अरे तैं हमरे मेहरारू के पटिया लिहे कि हम? अरे ससुर लपेटुआ हमसे बताए सर। अरे तो हमसे तो तहुत बतावत है लपेट, तहुत कहे था मेहरारू पटिया लिहे। चूतिया, तैं जाए के जवन है, खुसुर खुसुर बतियावा ससुर की न्याती, भला बड़का तू हो। अरे तहुत जाके बतियावत है। तैं सारे पटिया लिहे बाटे। तैं सारे पटिया। तैं पटिया लिहे बाटे। तैं पटिया लिहे बाटे। तैं पटिया लिहे बाटे। तैं सारे पटिया। शांत रहो, शांत रहो। का, का, का? काका, सुनो, पहले बात सुना। के झगड़ा के है तो? लपेटुआ, लपेटुआ आज मिला रहा है। हाँ। लपेटुआ बताए कि ई हमरे मेहरारू पटिया लिहे बे। करे? हाँ। हमका चहेटुआ मिले रहा, बताए साझ तोहरे मेहरारू पटिया लिहे बे। करे, ई बताओ, तैं कहत है हमरे मेहरारू पटरिया है भाई, अउ ई कहत बाटे हमरे मेहरारू की पटरिया। चहेटुआ बताए सर आजू। हाँ? सारा सामान निकाम होइके बाटे है। करे? अरे, ई निकाम होइके काका, अरे, सुन, सुन, पहले सुन, पहले सुन। तोहन दोनों मिले एक दूसरे पर आरोप लगावत है। तो अरे, आरोप ना लगाओ राजू, तोहरा दिमाग खराब बाटे है। ये हरदम अड्डा बाटे जवन है, ताकत बाटे है, वो कहे बाटे है। करे, तोहन दोनों मिले के मेहरारू तो हमका पटरिया है। अरे काका, ई का बतियावे लागा तू? का रे? तो हम तो राजू मेहरारू हमका पटरिया है बे। कहो राजू, बाप नंबरी बेटा दस, उ हाल तूफान है। अरे का भा, ई कौन छोट बात है? अरे छोट बात नाहीं है राजू, ये अंड बंड का बतियावे लागा तू? ए, देखा सुने इनकर, अबले हमरे दुनो जने रहे, अब दुनो जने के अकेले जुटवत है। अरे पगला, तोहने एकदम बकचोदा ये है का? हमका पटरियाए बाटेन, दुनो मिले मोहरवा खड़ी रहत हैं, हम रोज बजारे जाए जानत है ना। बजारिये रोज तो हाँ जात है, देखी थे, तो जात है, शंकर जात है। उन्होंने पैसा ले खड़ी रही ही, और ओकरे बाद कहीं जब हमका देख लें, कहीं बाबू, बाबू रुका, जब रुक जाब, तो तोर वाली कहे, "बाबू, हमका चाउमीन लेता हला पैसा ला।" हमार वाली कहे? हाँ, और एकर वाली कहे, "बाबू, हमका समोसा लेता है दुई ठे।" हाँ। तो दुनो मिले पैसा दे करे, बताओ, अब ई पटरिया उबे नहीं है, अब एक मारी हम उन्हन जाइत बजरिया लेत आइत है। और ई बताओ, तो उन्होंने तो दिन भर काम कई के, और जवन पैसा पावत है, जाए के नहीं, एक एक पाउच मार के लुंड हो जात, उन्होंने पूछत पूछत है, हैं? हाँ, समोसा ये खियावत है। करे चहेटुआ। चाट चाउमीन ये खियावत है। अरे ससुर के नाती पैसवा दे तब लियावत ही। अरे पैसवा देइत है राजू, तो तू का लियावत है? तो तोहन तो दिने भर कमवा पर रहा, तो सझवा कहीं पी के लुंड हो जात है। अरे काम करब दिन भर, जवन है खटब हम शायद पियब न थोड़ के, तो कैसे अच्छा, ई बताओ। शरीर रहे? ई बताओ। हाँ। उन्होंने के खियाल रहा था कि तोहने जवन है कि उन्होंने को कुछ लेता ही, बाल बच्चा है, उन्होंने कुछ अरमान रहा, तो उन्होंने कुछ मन कहा था खाए के, हैं? अच्छा हो चहेटुआ, सोच अपने लपेटुआ, दिमाग से। लपेटुआ गलत बोले, बाऊ सही है, हाँ, हाँ। सर सामान लिया देते हैं। चला रे, बाऊ सही बात, ठीक बात। आज के बाद से अच्छा बताओ, उन्हन कनी सर सामान लिए हुए बाजार से। अरे बिल्कुल, ए, ए चहेटुआ, दारू से थोड़ थोड़ काट के उन सामान लेता है। हाँ, तहु लेता है, महू लेता है। अच्छा, ई बताओ, आज से आप करबे ऐसन का? ना, हाँ, ऐसन का करब, कान पकड़, कान पकड़। अरे, अरे, ऐसन अरे, कान पकड़त है, काका, कान पकड़त है, कान का चल, ठीक बात है। हाँ। आज के बाद से नहीं, हम महीने पटरी यहीं उन्हन, और तुन्हन अपने अपने मेहरारू को देखा। हाँ, चलो, ठीक बात है, काका, ठीक बा। हाँ, हम